हे काका, हे काका, काका हो। अरे, अरे काका, अरे काका हो। हाँ। आज अपने पटीदरवा किहाँ ना, हाँ। ढकेलुआ के माई मरी है ना, तेरही है काका। तेरही है? हाँ काका, आज बहुत भीड़ करे यहाँ, तो बफर सिस्टम, इतना व्यवस्था है। हाँ। काका, सबकी इज्जतिया माटी मिल जाए काका, वैसे कुछ करा काका। का का बनवाए हो बेटवा? अरे काका, का आइटम बनवाए हो, बहुत आइटम बनवाए बाटे, बहुत भीड़ करे यहाँ काका। यार, हमरे हिसाब से पनीर सब्जी बनवाए हुए। हाँ काका। ओकरे बाद जो ना दाल बनवाए हुए, हाँ। रसगुल्ला बनवाए हुए, हाँ। तरह तरह का आइटम बनवाए। तू टेंशन ना ले बेटवा, ऐसा जुआ तोहार काका लगइहैं ने, सारे पूरे गाँव में बेइज्जत होई है, देख लिया। अरे ना, वो टटिया टूटी है अपन के ना, जे खरीद लाओ राम कुमार से 1 किलो टाटा नमक और हाँ। जो ना 1 पाव पन्द्रहवाँ नमक। हाँ। अब नमक लई चल के छिनियारी को, ओकर बाद और लई ले की, का जानते हैं, मरचा पाउडर। हाँ। जानते हैं, दलियन से चापत दीन जाए 1 किलो नमक। हाँ। ओकरे बाद, आ जो भी बनवाए पनीरिया, ओमे चाप दे वो ललका मरचा पाउडरवा। हाँ, काका, सही दिमाग लगाए। रसगुल्लवा में जानते हैं, रसगुल्लवा में डाल दीन ये पन्द्रहवाँ नमकवा भाई। खाई सारे पादा ही ने। हाँ, पादा, ओकरे बाद जहाँ जहाँ जइही सारे ने, थू थू कर लिए पूरे गउँवा में ओकर नकिये जाए कट। हाँ काका, सही जुगाड़ लगा है बेटवा। काका, सही जुगाड़ लगा, चल सारे की आज हमारी माँ सारे नाम कही गई है। हाँ काका, सही कहा। हाँ।